ए ललकी मोटकी, हे आओ तो। का हुआ अम्मा? अरे ई बताई था, आज हमार ननद आवत ही, तोरे लोग के हुए फुआ, बड़े दिन बाद गाँव आवत ही घूमे, और परदेस के हुए, उनके बहुत सेवा सत्कार तोहरे लोग किहू, कौनो चीज की कमी कसर ना रही जाए। और नाई तो वो रिसुद ही जइहैं ना, तो खुदे मारे लगिहैं, हमसे कहबो नहीं करिहैं कि तोहरे पतोहिया यस गलती किही है। अरे अम्मा, अपने घरा कोनो काम वाम पड़ा बा जौन बुआ आवत ही? अरे ऐसन तूफानी बुआ कवन काम रहा आवे के? नाई कौनो काम नाई भैया, होलिया बा तो कही है कि चली था आपके नैहरे होली खेलब। जा बूढ़ी अम्मा, वो तो अइहैं मजा करे और हमरे लोग का भूज डरिहैं। हम तो कहब हम तो जात है नैहरे, अइहैं अपने हाथे ठोकिहैं बजइहैं खइहैं तब पता चली। नहीं, नहीं, केहू जनी के नहीं नैहरे जाए के का जाने रहियो। अरे तोहरे लोग चली जाबू ना, वो आवत ही तो अपने हाथे नाई बनाए खइहैं, हमसे कहिहैं तू भौजी बनाए खियाओ, तो हम्मे बनाए खियाओ, फिर जाए के नाई बा का जाने रहियो सब जनी। अब खड़ी होइके टुकुर टुकुर मुँह ना ताको, जाओ पानी धानी की व्यवस्था करो, वे अउते हुइहैं। अरे कहा भौजी जियरा क हाल चाल? और देखो यह बनवरिया आवत बा, लइके बैग एक ठो हाफत डाफत वन्हा का करे भेज दिहु, कौनो लइकवन के भेज दिहे होतिउ। अरे बहिनी आओ, आओ, बैठो, गोड़ धरी थे, आओ, बैठो, बैठो। अरे खुश रहो, खुश रहो। कहाँ गई पतोहिए? वन्हन के देखे खातिर हम होली के बहाना कई के आयन हन नैहरे कि चली मिल ली, यही बहाना बड़ा दिन होइ गए नाई मिली रहन तोहरे लोग से। बुलाओ तनी देखी तो दोनों मिलिन के। अरे ये पतोहिए, हे आवा, तोर बुआ आइ गई, पानी वानी लेके आ तो। बुआ, गोड़ धरी थे। अरे का करे निहुर के गोड़ धरत हो, पेट पचक जाई। अरे कुछ पाए वाए कि नाई? अरे का बुआ, दुई लड़के तो वैसा है, 10 लड़के पैदा कइले, खियावे जिया का औकतिये नाई, चली 11 ठो लड़के पैदा करी। वाह वाह, कस जबनिया तोहार लटर लटर चलत है। कहो भौजी, इन्हन के जबनिया तू रोके नाई पौती, इन्हन तो खूब लड़त होइहैं तुमसे। ये बहिनी, लड़क तो लड़बे करत ही इन्हन, लेकिन तू आई गई हो ना, अब इन्हन के सुधार दिहु, तब जायो। हाँ, तू जा भौजी, अपन काम काज देखो। और होलिया के 10 रोज पहिले आ है या 10 रोज बाद जाब, तब तक तो इनके लोग सुधर जइहैं, या तो रहबे करिहैं। तोहरहू लोग आओ, यहाँ ऊंचवा पे बैठो, अब खड़ी हो ना, अच्छा लागत है, आओ बैठो, आओ। सही में बुआ बैठ जाई, बोलबू तो नाई ना? नहीं, नहीं, बैठो, बैठो। हो लियो दादा, एक दाई हम कह दिया ना कि बैठ जा, तू तो कूद के आके बैठ गयो। अरे बुआ कह दिया नहर नाली ले लो, जाओ कूदी जाओ, वहीं मरी जाओ, तो जा कब मरी जाबू? नाई बुआ। अरे हम कह दिया जठौक लेके सोई जाओ, तो जाके सो जात जाबू। नाई बुआ। तब कैसे कूद के तनिक भर में बैठी गई अक्का नाई कहे पे? अरे लाज शरम तो कौनो चीज खाई नाई है, कुल धोई के पी लिए यू तोहरे सब जनी। हे ललका, जाओ रंग और नाखूनी ले आओ, बुआ के लगाई दे तो। आई बड़के जिज्जी, जाओ तू ले आओ, हम बैठ के बतुआत है बड़ी बुआ से। अच्छा, कमो करम पटीदारी, पटीदारी चालू, छोटे बड़े की इज्जत नाई रही गए अब। एक काम करो, बुआ के सेवा ना करो तोहरे लोग, खाली पहले पटीदारी कर लो। नाई बुआ, हम सोचन उ ले आई, तब तक तोहर गोड़वा हथवा हम दबाई देत। जुल्फिया गोरिया, हे आ, हे आ, ते बहुत पीछे लुकान बैठी है। हे आ, हमार सर दर्द होत है, दूर से आ है ना, सारा भारी भारी हो गया बा। आओ तनी दबाई दे तो। हे मटकनी, जा तनी ते खाना पानी देख, जा बना कुछ, हमरे भूखो लाग बा, अब हम का खाई था। ठीक बा बुआ। हे बुआ, तोहर बड़ा बा, कितना बड़ा बड़ा बा। हो लियो, तोसे कहन सर दबाओ, दर्द होत है तो हमार बड़वा देखत है, नजर आ जावे, भाग, भाग, भाग दादा, भाग। ए बुआ, अब तू ढेर बोलत हो, अब चाप दिया बोलत ही जाबू। ये जुल्फैया, जा, जा ते खाना परसब, और वहाँ दाल, भात, सब्जी, रोटी, चटनी, अचार, भरुआ, मिर्चा कुल धई दिहे, और हम अउते हई हाथ गोड़ धोई के। ठीक बा बुआ। आ ललकी आवा, हम खात है तहू खाए ले। ये बुआ नाई तो खाहू नाई दी। जब से आए बा मार के जियब हराम के हवा, पता नहीं का जानी कहिया जाई। अरे वाह, बहुत सही, बहुत सही। रिश्तेदार जे आ है तेका ना पूछो, और तोहरे लोग चाप लियो पहिले। अरे नाई बुआ, हम तो तोहरे ही खातिर खनवा निकारे आए रहन। अरे बुआ, हम थरिया परस के बैठी रहन कि बुआ आवे तब खाए अगुआ के ना रहे। हाँ, हाँ, तो वही में से गबर गबर खात है, तोर जुठवा हम खाब। करे ललकी, तो कह नाई पाए रहे कि हम आही खनवा आने। हम कहे रहन बड़के जिज्जी से के बुआ आवत है खाए, तो कहा थी, "हमरे भूख लाग बा, हम खाए ले, बुआ जाए तेल लेवे।" करे मोटासी, ते ऐसे कहे रहे हम्मे? हाँ, कहे तो रहन, जब से आए हो तब से जीव के सासत कह दे हो, बड़े देर से बर्दाश्त करत हई। बताओ तो अब कहिया जाबू, चली जाती तो छुट्टी मिल जात। ओ देखो दादा, पूरा उमर बीत गए हमार, भौजी, भैया नाई कुछ कहिन, और उनका पतोहिया हम्मे भगावे आए। आवे दे अब्बा भौजी भैया के हमरे, तब तोहा बताई था। हाँ, हाँ, जाओ उजरुआए देहु हमरे लोग के। मारे ही जीव के सासत के ही दादा, खाए हुए पिए नाई देत ही, तो रिस नाई लागी बहिनी।